देवरी और छपरा से साला जीव कचाई गए है। एक दिन घोड़िया से दियब कहूँ पी गए सिकरियट, बस साफ होइ जाई। कुल कमी प्रधान के लागत है, बाथरूमो खाई गए और आवासो खाई गए। ई छपरी छपरा से जीव कचाई गए है। कहो बनवारी भइया, हमार बियहवा होई कि नाई? नाई होई, कब्बो नाई होई। ई काहे? तुअरे नसीबिया मा सुखै सुख लिखा है। बनवारी भइया, हम समझन नाई। यस नाई समझ पइबे। आव यह फटाफट टटिया बन्हवाइ ले, तब समझाइत है तोका। ई कुल कहानी ना बताओ हम्मे, हम काम अपने घर के नाई करित है तो तोहार करबै? अरे तो ससुरऊ, कहूँ चला पछियाव, अउ गुरगुर गुरगुर काँपत काँपत आयो अउ टाटी के किनारे बैठेव। अरे तो खड़े एड़ा मारब, तब ई ना कहेव बनवारी भइया जुरुम करत हौ। अइसन है ना, बहुत बढ़ बढ़ नाई बतुआइत है, लेकिन अगर हम्मे केउ अंगरी छुआए दिहिस ना, तो जेकर हाथ कलम होइ जाई। मने सबके हड्डी मा कैल्शियम भरा है और हमरे पानी, केहू से दूबर पातर हई मने। उ तो वक्त बताई, चली दुई हत्थी सब नजाकत भूल जाबो। मने काम के दाईं तोरे हैजा पकड़त है और चाह पकौड़ी खाए के होई तो सूंघत सूंघत चला आइबे। अरे झिनकुक बप्पा, फूट गए मुड़वा हमार। कवन उंगरी छुआइस है, तू खाली यतना ही बताए दियो हम्मे, जवन मार मारब वो काना कि सात पुश्त लूल लंगड़ काना पैदा हुइहैं। झिनकुक बप्पा, केहू नाई मारा है, कोहड़ा फोरत रहन, कोहड़वा नाई फूट, मुड़वा फूट गए। धन्य हो महारानी। काव काव कहियो, कोहड़ा फोरत मा खोपरी फूट गई, ई कैसे? वह दिनवा ईंटा से फोरत रहन तो तू कहो कब खोपड़िया इस्तेमाल कइ लिया करो। अरे बाप रे बाप, धन्य हो प्रभु, हमसे जरूर पिछले जन्म में कौनो गलती, कौनो भूल चूक, कौनो पाप भवा रहा। अब गनवई गइबो कि लई चलबो कहूँ दवाई वाई करइबो? एक चवन्नी नाई है जेबी मा, मूस गिरे तो मर जाए। बताओ दवाई कहाँ से कराई हम? हम हैं तो का गम है, हलो पैसा, जाओ दवाई करावो। का रे, तै तो कल्हिया कहत रहे कि जहर खाए के रुपया नाई है। अरे तो लुटावे खरती रुपया हमरे थोरी ना है, ई तो ब्याज पा तोहे दीत है। डबल चक्कर काटी, एका जाने रहो, 500 दीत है, अगले महीना 1000, फिर अगले महीना 2000, फिर अगले महीना 4000, फिर ओकरे अगले महीना 6000। जय महीना नाई दे पइबो, डबल चक्कर काटी रुपया हमार। अरे टेंशन ना लियो यार, जेकर लिहन तेकर दिहन, नाई तोहार लिहे भागा जाइत है। 6 महीना क टाइम है, 6 महीना में अगर नाई दे पायो ना तो जुअत लिया बिगहा। चल मोटकी, तोर दवाई कराई। क्या हुआ? घूस दई के भर्ती भयो है का? ये कैसी बात कर रहे हो? अरे यार, बुरा मानत हो, मने देखात नाई है तोहरे, खोपरी फूट गए है। निकारो आपन सुई और फार, लगाए देउ 8-10 इंजेक्शन, अब्बे ठिकाई जाए। मने ई बताओ, डॉक्टर तै हुअस कि हम? बुरा न मानो डॉक्टर साहब, आप डॉक्टर कम पंडा ज्यादा लागत हो। तुमसे तो बातें करना बेकार है। चाची, आप सुनिए, चार छह खुराक दवाई देंगे, सोने के बाद जागने के पहले खा लेना, ठीक हो जाएगा। ऐसन है, अब दवाई दर्पण हुई बाद में, पहले चाची के का कहे एका बताओ। अरे चाची लागत हो तो चाची कहत है, कौनो गलत थोड़ी न कहिन है बेचारू। डॉक्टर साहब, ऐसा है, दवाई छह खुराक नहीं, 12 खुराक दिहो। ये देखो, तुम खुदे बहुत बड़ी डॉक्टर हो, खुदे कइ लो इलाज। और हम लइ ले फुटही थरिया बजाए इधर उधर, यह चौराहे वह चौराहे। देखो डॉक्टर साहब, खोपड़ी तो वैसे खराब है और न खराब करो। छह खुराक हम्मे खरती, छह खुराक यन्हे खरती। लेकिन इन्हें तो कोई दिक्कत ना है, एकदम हट्ठा कट्ठा भला मानव दिखाए परत हैं। यही तो ठीक है, घरा पहुँचे के बाद इनके खोपड़ी लाल हुई। डॉक्टर साहब, जितना जल्दी हो सके इन्हें यहाँ से भगाओ। एक तो दिमाग उमाग वैसे कम रहा और मुड़वा चोटिया लाग है, दिमाग और नाई काम करत है। चुप्पे रहो झिनकुक बप्पा, नाई ऐसन जगही मारब कि डॉक्टर प्लास्टर नहीं चढ़ाए होइहैं आज तक हुआँ। अइसन कवन जगह है दादा? पछवाड़ा, समझ नाई पउते बनवारी भइया, आज तक कउनो डॉक्टर नाई प्लास्टर चढ़ाए होइहैं वह पा। तू आइ गयो ससुरऊ? और का, जहाँ सोम वहीं चंडाल। ऐसा है, इंजेक्शन लगेगा आपको, इंजेक्शन हो गया है खत्म। अपनी गाड़ी की चाबी दीजिए, हम जाके इंजेक्शन लेके आते हैं। अरे भइया, गाड़ी वाड़ी से हम नाई आ हन, साइकिल से आ हन। साइकिल से आयन है, उहो जल्दबाजी महिया मोटकी का बैठाए लिहन, हवा कम रहा, पंचर होइ गए। बड़े गरीब आदमी हो तुम लोग यार, तुम्हारे पास मोटरसाइकिल नहीं है। रहा साहेब रहा, इनके आदतिये नाई नीक है। लोन पा लाए रहे, लोन नाई भर पाए, बैंक वाले खींच लइ गए। यस जाने होइत ना तो बियाहवो लोन लइके करित। कहा काव चाहत हव कि जौने लोन न भरते भौजी को खींच लइ जाते बैंक वाले? घरा चलो तब तुहैं हम बताइत है। अच्छा, अच्छा, तो ये बताइए, पेट आप ही का दर्द कर रहा है? पगलाइ त नाई गए हो, खोपरी फूट है, बिलगात नाई है तोहरे? अरे हाँ, याद आ गया, तुम लोग झगड़ा कर कर के मुझे पागल कर दिए हो, दिमागे नहीं काम कर रहा है, तो खोपरी कैसे फूटी तुम्हारी? अरे यार, बड़े चोगा मनई हो तू, तुहैं भीख मांगे से मतलब है कि गाँव के जमा पूछे से? मैं तुम्हें भिखारी नजर आ रहा हूँ? अरे नाही, कहे के मतलब उदाहरण दिहन है, तुहैं दवाई करे से मतलब है कि मूड़ कैसे फूट, तबीयत कैसे खराब भय, यसे कुल से तुहैं कौन मतलब है? चुप्पे रहो, नहीं बुलाएंगे 112 नंबर। ऊ का करे हो? इसकी खोपरी फोड़ दिए हो, कह रहे हो, ऊ का करे हो? अरे साला, ई तो बहुत बड़ा सांघर मनई है। ऐसा है मंगरू, तुमसे हम कितनी बार कहे हैं, जब हम ना रहा करें तो कुर्सी पर बेफजूल में ना बैठा करो। ऐसा है, पहले तो ई जान लियो, हमार मंगरू नाई झगरू नाव है। अरे यार, मंगरू नाम हो चाहे झगरू नाम हो, नाम में क्या रखा है, भावनाओं को समझो। हम तो पहिलवै कहत रहन कि डॉक्टर कम पंडा ज्यादा लागत है। ये जो मेरा रोज रोज कपड़ा तुम पहन लेते हो ना, एक दिन लगा देंगे जहर का सुई, ललाई के मर जाओगे। ए भइया, ई पगलन का अस्पताल हुए का? साला, हमने पहिलवै कहा था कि इसका मेंटली डिस्टर्ब है, इसको गोरखपुर दिखाइए, लेकर चले आएंगे। ऐसे चार छह पागल को भर्ती कर दें तो हम भी पागल हो जाएंगे। ऐसा है, बुरा नहीं मानिएगा, पहले मैं भी आपके ही जैसा बढ़िया डॉक्टर था, वो तो बाद में पागलों ने हमें पागल कर दिया। तो तुम चले आए साले हमें पागल करने। डॉक्टर साहब, हमरन के पास टाइम नाई है और बहुत देर से है ये लल्लू लाल बझाए रहे। यह देख लियो, खोपरी फूट गए है, दवाई दे दियो, जावा जाए घरे अपने। ऐसा है, ये तो बहुत क्रिटिकल प्रॉब्लम है, इनका तो ऑपरेशन करना पड़ेगा। आपने तो बहुत लेट कर दिया। जाओ ससुरऊ, हमरे लोग लेट कइ दिहन तू, लागत है तुहूँ पगलाइ गयो का? हे मंगरू, कैंची, सुई और फार लेकर आओ जल्दी। पहली बात तो हमार मंगरू नहीं, झगरू नाव है। अरे यार, तुम नाम के पीछे काहे पड़े रहते हो? भावनाओं को समझो। बाड़ी में क्या रखा है? और दूसर चीज, कैंची सान धरे खरती गवा है। अरे तो सब्जियां काटने वाला चकुइया ले आओ, कुछ ले आओ यार, पहिला ग्राहक आया है। हे भइया, भागो यहाँ से। बनवारी भइया, भागो। अरे कहाँ गए ये लोग? भाग गए यार। तो जाके पकड़ो, खड़े होकर तमाशा देख रहे हो यहाँ। आज तो अब्बे मोटकी के काम तमाम होइ गए रहा। वीडियो कैसन लाग आप लोग कमेंट कइके जरूर बतावें। और वीडियो अगर अच्छा लाग होए ना तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए। और गोंडा कार्टून चैनल तो सब्सक्राइब जरूर कइ लिया जावा जाए, ताकि ऐसे ही मजेदार कार्टून वीडियो आप सबका मिलत रहे।